बाटे ये साला हमार, काम करत करत मरी जात हई हम। हे, हे झिनकुआ के माई, खाए खाए चौड़ी है तो होई गई है, हाँ? काहे का घमंड बा तोरे? काहे के हमका घमंड बा? घमंड के नाहीं कहत ही, कहत ही कि हमार जिंदगी झंड बाटे है। चार दिना बिना भैया के बियाहे में चली गए हैं हम, इधर से उधर एक्कौ काम नहीं करे, सारा का सारा काम फैला बाटे हमार। ए सुन, मरे ओरे के धमकी हमका मत देवा कर, समझे कि नहीं? जब देखा तब, हाँ? चौड़े तो खात या चौड़ियान जाता है और मरे मरे के करत रहते, मरबो तो नहीं करते। तो काहे मारत है तई? मार दिए, हाँ? लेवाड़ी आई ठीक है ना? हाँ, तो हम का कहत ही, तू का सुनत है? हम काम करे के कहत ही। ए, का बताई, नहात रहे पंपू सेटिया पे, हाँ, कनवा हुई पैपिया कहती चला गवा, मार दे झन्नाई गए एकदम, पूरा पानी घुस गवा बाटे, कम सुनात बा। ए, आधी बोरी भूसा लई आवन तो का अनघा चटकत बा, हाँ? पूरा भूसा हम भूसौली में हमहिन भरबई, हाँ, तब गर्मी मरब, तब ना देखा जाबो। हाँ, तो सारा मेहनत वाला कमवा तो हमहिन करबई ना, झड़ुइया से पूरा बटोर बटोर के हमहिन भरे है भूसवा, दूसर के थोड़ी ना भरे जाई। ऐसा है, बस चल फटाफट खाना बनाओ बढ़िया से एकदम, एकदम ऐसे। और पहले तो चाय बनाओ, ऐसे पीते मन झूम उठे, ऐसे नाचे लागी, हाँ। पहली बात तो भैंसी के दूध आवत है, नागिनी के नाहीं आवत कि हम नागिन के दूध के चाय बनाए दे, तोहरे तन बदन में आग लग जाए, हाँ? आ दूध हइयो नाहीं बाटे है, कालिन चाय बनाओ, पिए कोई पिए ना। हाँ, चल घरे। ए, रहिए में झगड़ा करबे का? तो आदत बाटे, रहिए में झगड़ा करबे। अरे मोरे मैया रे, बहुत घाम लागत बा, बहुत गर्मी बाटे है, बहुत तेज गर्मी लागत बा। अगर कूलर होते तो रच के बैठ के हवा लई लेइत, जीव संतुष्ट होई जात है। अरे तो यहाँ गर्मी में कवन जरूरत बा तोका कूलर खाए के, हाँ? आम मिलत बा, आम खा, खीरा ककड़ी खा, खरबूजा खा, हरमाना खा, कूलर खाए का जरूरत बा, हाँ? ओमे किरवा रहत है, मानसा हारी हेरी, जब देखा हेरी। हम तोहका गूलर सुनात बाटे है, हम कूलर कहत है, कूलर, गूलर नहीं कहत है। अरे तुहे तो कहा दिया। अरे काहे मार मारत रहत है? गर्मी में हियाँ हमार मरन होत बा, होत जाए लगा बाटे है कि अब जान निकरे कि तब तोहका उल्टा सीधा सुनात बाटे है। अरे जवन तई कहत है वही तो हम सुनत ही, काहे बात बात पे मारत रहत है, हाँ? दिमाग खराब भवा बाटे हमार गर्मी से, हम तोहका कूलर कहत हई। हाँ तो दिमाग खराब बा, जा कल्लू मिस्त्री से बनवाए ले। चुपचाप हमार दिमाग ना खराब कर, कहत हई कि जाए के कूलर बनवाए दे, कूलर मिस्त्री के पकड़ के ले आओ, पता नहीं कौने घड़ी में बियाह भवा रहा हमार। अरे घड़ी से नहीं बियाह भवा रहन, मंगलसूत्र से बियाह भवा रहन। कहत हई जात है कि नहीं, दे आई फिर एक खिनी और। जात ही, जात ही, जब देखा तब हाथ उठावत रहत है, हाँ? पैसा रखे है? हम कहत ही बस चुपचाप निकल ला, पैसा तोहरे लगे होई, चाहे बनवावा, चाहे जैसे बनवावा, हम नहीं जानी। जाए कूलर बनवावा चुपचाप, नहीं देब बही एक किनी और भट्ट से। और का हम ये पेड़ हिलावत है का पैसा के, कि जौन हमरे लगे पैसा रखा बा? हिलावते होबे, का भरोसा, मोट डांटिया। कहत ही जात है कि नहीं? जात ही, जात ही, जब देखा तब। ए चैतू, सुना, आपन बोकरी रे बांध ले, समझे कि नहीं? इतनी गर्मी में हम मशीन चलाए के, हाँ, चरी बोए हई, जात खाए लेता पूरा, समझे कि नहीं? अरे यार, कौन सबूत बा कि हमार बोकरी तोहरे चरी में गई रही, तो तोहर चरी खाए से? तोहरे बोकरी का खुर परा बा, और का? अरे यार, एकदम लंठई आदमी है का? हाँ, बोकरी का खुर, हमरे बोकरी का नाम लिखा बा का कि ये खुर है? उतना छोट खुर और कौनो बोकरी का हइये नाहीं बा। तोहरे बोकरी के माप के बा, समझे कि नहीं? हम पता लगाए है। अब बांध ले, नहीं अगली बार आवे ना, तो हम ओका बेच डाउब, समझे कि नहीं? बांध ले भाई। बिना कौनो सबूत साक्ष्य के ऐसे ना बोला, समझे कि नहीं? ए भैया, ए, छोटू मिस्त्री के आए? फालतू बात करा ना, नहीं जौन हाथ मारब ना, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर ना मिली आषाढ़ तक, समझे कि नहीं? देखा चैतू, ढेर के तीन पाँच मत करा, अगर तोहार बोकरी गई, तो हम ससुरी गए बांध लेबे, बेच देब चिकवा के, चाहे जौन मिले, 1000-2000 मिले, समझे कि नहीं? अरे तो हम तोहका बेच देबे, इहो समझ ले, अबे तू हमका जनता नहीं। ए भैया, ए, छोटू मिस्त्री के आए? ए यार, हम दोनों लड़त हैं, ऐसे ना मन ही, रुक तो। रुक तेरी की, कौन है रे? ए भाई, ए, काहे, काहे, काहे हो? ये बतावा, तू दोनों मिला में से छोटू मिस्त्री कौन है, कूलर बनावे वाला? अरे भैया, हम ही है, का बात है? अरे यार, कब से पूछत ही, हम कूलर बनवाए बरे हेरत ही, और तू दोनों जने लड़त हा, नामे नहीं बतावत हा। आगे आवा, मारा बोरम ना। का काम है भैया? अब भाई हम तोसे बताए है, कौन भाषा में बताए है? हाँ भैया, बतावत रहे, कूलर बनवावे का है। हाँ, तो जब सुने हम तब का बकैची पेलत हा? हमरे घरे चला, कूलर हमार बिगड़ गई बा, फटाफट बनावा ओकर। हाँ, मेहरारू बहुत गुस्सा में बाटे। हे, चैतू सुन ले, अगली बार हमरे चरी में आए तोहर बकरी, तो बांध लेब, चिकवा के बेच देब। हम तोहे बेच देब, इहो समझ ले तू, हमका न जनता नहीं। ए, फिर उठाई का डंडा? चला यार, चला। हाँ, चला तई, चला। कूलर कहाँ बा? लइके आवत है। कहो, मिस्त्री तो बुलाया हा? हाँ, हाँ भैया, स्त्री नहीं नेन। ए यार, बहिर हा का? हम कहत ही मिस्त्री। हाँ, मिस्त्री नहीं नेन। बनावे तो कुछ नहीं जानतीन, बिगाड़े बहुत कुछ जानत हिन। बिगाड़े के? हाँ, हाँ भैया, हमार जिंदगी बिगाड़ दिया है बहुत अच्छे तरीके से। एन ऐसा मनसेधू है नी ना कि हमार बियाह जब से एनसी भवन, हमार जिंदगी झंड होई गई बाटे। अरे यार मिस्त्री, इनके बात पे ध्यान ना दे, कूलर बनावा। जितना तू अपने मेहरारू के मेकअप पे ध्यान देता, उतना कबो कूलरो पे ध्यान दे देवा करा। हाँ, पोछा मार देवा करा, गर्दा देखा था कितना जमा बाटे। का बताई यार मिस्त्री, घरे के काम, चूल्हा चौका, बर्तन, कपड़ा लत्ता करे में टाइमे नहीं मिलत, एका कहाँ से करी? ए मिस्त्री, ए, का समस्या है? का बिगड़ा बा? काहे नहीं चालू होत बा? अरे यार, पूरा देखाई देबा पहिले, तो ऐसे बताई दी। ओझा थोड़ी है कि ऐसे बताई देबै। ए मिस्त्री, ए छोटू मिस्त्री, गोझा नहीं बनबा भैया, गोझिया बनी रही, होलिन पे खतम होइ गई। अरे यार, हम ओझा बोलत है, गोझा नहीं, का दिमाग पगलवाया है? अच्छा, अच्छा। अरे यार, मोटर तो फ्री बा, जाम नाहीं बा, मोटर घूमत बा। अच्छा। एक काम करा, चकरी लेके आवा तो। चकरी? अब्बे ले आवत है। ज्यादा टाइम लागी का भैया? काहे, तोहे ज्यादा गर्मी लागत बा का? हाँ भैया, हाँ, तनी ठीक से बनाया। हाँ, हाँ भाई, बन जाई, चिंता मत करा। अब आई है तो निपटाएंगे जब ठंडा गरम जौन होई। लाओ मिस्त्री चकरी। अरे यार, तू एक नंबर का लंठा ही यहाँ का, हाँ? अरे यार, हम तोहका चकरी मंगाए रहे, चकरी, तारे वाला चकरी, जौन लपेट घुमाई देते ना, लपेट लेता तार। एका का दाल दरई हो बे, का हमर? अरे यार मिस्त्री, वो नहीं भैया, बा, यही काम चलावा। अरे यार, ले जा, मूड मत खराब करा, समझे कि नहीं? देख ला मिस्त्री भैया, ऐसे एन हमका पकावत ही नहीं, हमार दिमाग खराब कई देत ही नहीं। पता नहीं कैसे तू इनका झेलत यहाँ, छोड़ के चली जा, दूसर कइला। अब का करी भैया, बियाह होई गो, झेले के पड़बे करी। अरे मिस्त्री, कुछ पता चला? अरे हाँ भैया, हाँ पता चला। गड़बड़ी है। अरे मोटर तो बराबर है, तोहार पंखा वाला बराबर है, पानी वाला मोटर खराब बा। ले मिस्त्री, मोटर आई गई बा। अरे यार, तू ये बहिर के साथे साथे पगले हुआ का? ई का होई? अरे यार मिस्त्री, तोहे तो कहा ना पानी वाली मोटर खराब होई गई बा। हाँ, यहो पनिये वाली मोटर है, ले यार लगाए दो हमें। अरे यार, कहाँ हम आए के फंस गए? अरे यार, ये समरसेबुल है, नीचे जाता जमीन में, कूलर वाला छोट के लगा बा, ओका मेढक बोला थिन। हाँ, तो कोनो बात नहीं, जाते वहाँ पछोरवा गड़हिया में बा, ढेर मेढक पकड़ लिया आई। अरे यार, तू पागल कह देबा। अरे यार, ओमे मेढक के तरह नान के बना बा, आवा दिखाई तोहका। ऐसा है, पानी डावा है में। पता नहीं का करत रहत यार, इन्होंने एकदम पगलवा देत बा। अरे पागल आदमी, का करे यार? अरे चूतिया ना जाए, भाड़ में गए तोर कूलर बूलर, बनाई चाहे ना बनाई, जात ही हम। ये। अरे का हुआ तोहका, काहे नरियात है यहाँ? अरे का बताई, वो कहे तो पानी डावा, हम ले आए पानी डाल दिया। कहाँ? अरे वो कहे कूलर पानी डावा, हम ले आए ओकरे ऊपर डाल दिया। अरे वो ससुरवा गुस्सा के मारे तो चलो गवा। हे भगवान, कूलर के अंदर कहे होई उ पानी डाले के, तू ओकरे ऊपर पानी डाल दिया तो मारी हइये, कचरी तो हइये। तोसी ना, तोसी कौनो काम के नहीं है, तोसी एको काम नहीं होते। मरा यहीं गर्मी में, हम तो जाते अपने नैहरे, तू यहीं गर्मी में मरा अटक के। का बताई, कौनो काम करे जाए तो पता नहीं कैसे गड़बड़ हो जाता। अरे, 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 ए झिनकू के माई, रुक जा हो, रुक जा, रुक जा। अरे रुक जा, हमहू आवत ही। अगर तू नैहरे चली जाबू ना, तो हमहू चला जाब ससुरारी। हाँ, एक तो कूलर के मिस्त्री पता नहीं कैसे रहन, बनाए तो ना तो नहीं, चला गवा। दूसर मिस्त्री ढूंढ के ले आओ, लेकिन कूलर बनवाए के रहब। मोटर तो चलत नहीं पानी वाली, पंखा वाला तो चलत बा। वो तो कह रहे तार जोड़ दे चले, अब बनाए होई ना तो लाइनो कट गई बा। आवे लाइन बनवाए देबे बस। कूलर कुर्ती में लगाला, कूलर कुर्ती में लगाला, कूलिंग बनल रही। अरे बाप रे, इतना बड़ा कूलर कुर्ती में कैसे घुसी? अजीब मनई यहाँ गाना गावे वाला है।